वही बगिया मा गोरी चरावै बकरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। सासू कहई बहू खाना बनाइला, सासू कहई बहू खाना बनाइला। गोरी कहई जरी जाई अंगूरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। गोरी कहई जरी जाई अंगूरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। जेठनी कहई छोटी पानी भरी लावा, जेठनी कहई छोटी पानी भरी लावा। गोरी कहई ना उठत गगरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। गोरी कहई ना उठत गगरी, वही बगिया मा गोरी चरावै बकरी। हो वही बगिया मा गोरी चरावै बकरी, हो वही बगिया मा गोरी चरावै बकरी। अरे ललकी दखिनाई, हमरे त बहुत जोर पियास लागी गई बा। हाँ बड़की जिज्जी, पियसिया त हमरे लागी बा। अरे बड़की जिज्जी, घमवै वैसे होत बा आमा झुअर। जरा जाए बहिनी, केहू के टिबुलियो नाय चलती बा कि चल के पानी वानी पी लिया जाए। अरे हो, वह देखा बड़की जिज्जी, प्रधान का टिबुलिया हमरी जान चलती बा। कहाँ रे दखिनाही, कहाँ? अरे बड़की जिज्जी, तू प्रधान का टिबुलिया नाय देखे हो? वह देखाती बा। दखिनाहा नहीं के, अब बिजुलिया नहीं में तो कहाँ से टिबुलिया चले? अब देखत नहीं हो खंभा में कहाँ बलफवा जलत बाय? आई फूका पराई जाए बहिनी, ई बिजुलिया का कौनो ठिकाना नाई रहती कि कब आवे और कब चली जाए। अरे बड़की जिज्जी, अब दिन में लइटिया कहाँ रहबै करत है, वही भिनौखवा आवत है, और 8, 8:30 बजे ले चली जात है, और फिर वह जाए के संझा के आवत है राती में। आई फूका पराई जाए बहिनी, एक तो गर्मी का दिन आवत बा और दूसरे ई बिजुली का कटौती। राम दे यही गर्मी में दिमाग खराब होइ जाए तब तो। का करबू बड़की जिज्जी, अपने हाथे में त बाय नाय कि जाए के चढ़ी के तार जोरि लिया जाए। अरे ललकी, ऊ कुल छोड़, आ कहूँ पानी पिए के जुगाड़ लगाओ, हमरे बहुत जोर पियासी लागी बा। अरे बड़की जिज्जी, अगवा चला, कि जान केहू के इंजन उंजन चलते हुए। अच्छा आवा हाली हाली दुनो जनी, चला देखी केहू के इंजन चलत होए त बढ़िया बाटे। बड़की जिज्जी, हमका त लागत बा अब अपने सबका बोतल लइके चले के पड़ी। आई हाँ, नहीं तो यही गर्मी में इतना जोर पियास ही लागी जात है, पानी वानी मिलबे न करे कहूँ पन्नी में, तब बोतल लइके चलइन का परे। हाँ दखिनाही, जैसे लड़िकवे कुल पढ़ाई जात है तब बोतल लइ लइ जात है, वैसे अब अपने सब लइके बहिरी आवा करा जाए। अरे भतार काटी, पियसिया अबहीं लागी बाटे, बिहान बोतल लाइके काव करबो? ई नाय कि हाली हाली आवे चले कहूँ पानी हेरे। अरे तो चल तू ना बड़की जिज्जी, अगवा तू ही तो हयू। हे बड़की जिज्जी, वही चटकीला जिज्जी टिबुलिया के लगा चला कि जान उनका इंजनवा चलत हुए। अरे चटकीलिया टिबुलिया तो बड़ी दूर बा रे ललकी। अरे तो का भा बड़की जिज्जी, वसे ज्यादा दूर तो गउँवा आपन बा। यही ले भले बा चला चटकीला के इंजनवा पी आवा जाए पनिया। अच्छा ठीक बा, फिर चल हाली हाली चल, हमरे मुरछा आवत बा पियासी के मारा। चल बड़की जिज्जी, चला फटाफट चला। जा ललकौ, एतनी दूर या नासई दौड़ाई। कहीं चला, अबे चटकीला के इंजनवा पानी मिले, ना पानी मिला, ना धानी मिला, और पियासी और ही लाग गए ऊपर से। यही घामे में एकदम दिमाग खराब होई गवा, एतनी दूरी आवत आवत। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, होई गा जुगाड़। दखिनाहा न टुल्ला घुघुट्टा हा, टिबुलिया हुआँ छूटि गए। अब कहाँ से पानी का जुगाड़ होइगा हियाँ खेतवा में? अरे बड़की जिज्जी, हियाँ देखा, चटकीला खेतवा में जवन बड़ा बड़ा खीरा फरा। चला इहे तूरी तूरी खाई लिया, अब्बे कुल पियसिया मिटि जाए। अरे हाँ, तो रे दखिनाही, एतना बड़ा बड़ा खीरा। अरे बड़की जिज्जी, हम तो कहियो देखबै नाय किहन एका। चला बड़की जिज्जी, टोकरी ओकरी यहीं धई दिया और तूरी तूरी खाई लिया जाए खीरा। तब वही लागे और घास छोला जाए। अरे धरा बहिनी टोकरी फोकरी, लावा पहिले खीरा तूरी के खाई, हमरे मारे पियासी के लाग बे। आही रे मोरी मैया, गजब नीक नीक खीरा फरा बा। देखत यहाँ बहिनी, एतना अलहौले खीरा फरा बा चटकिलिया खेते में। मुला कहियो नाय हमरे सबका दिहिस कि दू ठी लेहे जा बड़की जिज्जी, तुहू खाई लिया। परोइया बहिनी हम खरबुज्जा बोए रहन, रोज पहुँची रहती रही चटकिलिया मांगे। ए चटकिलिया भतार काटा बहुत चतुरिया है, दूसरे का पावे त खाई लिए, मुला आपन नाय दे सकती। चला बहिनी, परसैधे न देइहे त चोरिन सही। आ जरे जाए बहिनी, मारे पियास के लाग बे हमरे, चलथई पहिले खीरा तूर के खाब, बतलावा जाए बादी में, हाँ नहीं तो। अरे बड़की जीजी, खीरवा देखे लालची लागत। हाँ ललका जीजी, सही कहती है। अरे ये हमरे खीरवा खेतवा में के मेहरारू बोलती है? कहूँ हमार खीरवा त नाई केहू चोरावत बा? जाई देखी त, नहीं तूर तूरी लइके भाग जा। या, इहे बहुत नरम नरम देखात बा। लावा इहे तूर के पहिले खाई। जरा जाए बहिनी, बड़ी पोढ़ी ढियपी बा, जल्दी से टूटतई नाई न। अरे बड़की जीजी, जोर लगाई के घैचा, जोर लगाई के, बई टूटी जा। हाँ, टूटी जा। देखती हा बहिनी, केतना नरम नरम खीरा बा, एकदम देखे लालची लागत बा। लावा खाई बहिनी, बहुत जोर पियासी लागी बा। कम से कम तिनची राहत तो मिले। आहा, बड़ा नीक खीरा बा चटकिलिया के खेतवा महका। अरे मोरे मैया हो, यानी क्या सब जनी के दिया देखती हा बहिनी, जैसे फ्री का माल पाए हैं। अरे बड़की जीजी, हम तो तीन ठौरे इकट्ठा ही तूरी ली। चलत हई तूरी तूरी वही टोकरिया में भरी लिए। अरे दखिनाही, टोकरिया में देख ही ना लिए केहू। अरे जा बड़की जीजी, कैसे देख ले केहू? निचवा खीरवा धई के आ ऊपरा वही घसिया से ढाँक लियब, तब कैसे केहू देखे? अरे हाँ रे दखिनाही, बहुत बढ़िया जुगाड़ बताए। तूर ले, तूर ले ढेर कुल ले। अब हमहू चलत हई तूरब, आ तूर के वही टोकरिया में भरी लियब। अरे तोहरे सब जनी बतकही खाली करबू, हम तो तूरी लिहन ढेर कुल ले। आही रे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी, मनई कहत लावा एक ठू दुई ठू खाई ली। आ यानी क्या सब जनी त लूट मचाई देहे यहाँ एकदम से। हियर देखा ललकी त ढेर कुल ले तूरी लिहिस। लावा बहिनी, हमहू हाली हाली तूरी के धइली, तब वही लागे घरे जाब तो खाब। अरे बड़की दीदी, बहु नीक लागत बा खीरवा, इहे मन कहत बा कुल तूरी ली। अरे तूरी ले दखिनाही, तूरी ले। हाँ, आज तूरी लिया जाए, बिहान फिर आवा जाए। हाँ बड़की दीदी, ले चला जाए तूरी के, अब बढ़िया छील छील नून लगाए लगाए खावा जाए। अरे ललकी, अब सलादवा बनाए बनाए खूब खावा जाए। हाँ बड़की दीदी, हाँ मजा आई जाए, मजा। गर्मी में खीरा बहुत ठंडाई दियत है, यही गर्मी में खीरा खूब खावा जाए और ठंडाई लिया जाए। तूरा मटका तूरा, अब्बे बताई थी तोहार। अरे तूरी तूरी टोकरी में भरी लिया जाए, अरे तूरी तूरी टोकरी में भरी लिया जाए, चला चटकीला के खीरा चोराई लिया जाए, चला चटकीला के खीरा चोराई लिया जाए। खाई खाई गर्मी भगाई लिया जाए, अरे खाई खाई गर्मी भगाई लिया जाए, चला चटकिलिया के खीरा चोराई लिया जाए, चला चटकिलिया के खीरा चोराई लिया जाए, अरे चटकिलिया के चूना लगाई दिया जाए, चटकीला के चूना लगाई दिया जाए, चला हाली हाली खीरा तूरी लिया जाए, हो चला हाली हाली खीरा तूरी लिया जाए। अरे ललकी दखिनाही, बहु मजा आवत बा, ये मन कहत बा कुल खीरवा तूरी ली। अरे का कहती है बड़की जीजी, उहे मना तो हमारो कहत बा। मजा आई गे, मजा आ जता। चला परे सब तूरी तूरी लइके भागी चली। आ चटकिलिया वही है तो कहिए हो देखा, हमार खीरवा का होइगा। अरे दखिनाही, चटकिलिया के त बेहोशी छाई जाए। अरे मोरी मैया, अरे ललका दीदी, चटकीला क हार्ट अटैक न आई जाए। अरे ललका दीदी, होई सकत है। अरे सही कहियो बहिनी, काहे से चटकिलिया भतार काटी महा सुम कटिन ब्याय, महा कंजूसी बा भतारा काटी, एक्कौ खीरा हमें नाई खवाई सी कही। आ इकट्ठा एतना खीरा ओकर गायब होइ जाए त ओकर दिमाग ना काम करे बहिनी। वैसे बहिनी चटकिलिया के चिंता छोड़ा, हाली हाली खीरवा तूरा और लइके भागा हियां से। हे, हे मोटका हे, बाप के माल समझे हयो? अरे मोरी मैया हो, चटकिलिया आई गई का? भतार काटो लोग, चोरा चोरा हमार कुल खीरा तूर लेती है सब जनी। अरे मोरी बहिनी, अब का होई? अब तो बड़ी बेइज्जती भई। ई चटकिलिया तो गौवा भर मा जाए के गोहारी लगाई दे। आ जरा जाए बहिनी, गौवा में जब पता चले तब पता चले, मुला ई चटकिलिया से बची कैसे? कौनो जुगाड़ लगावे के परे बहिनी, ना तो चटकिलिया तो आज छोड़े वाली नाई ना। अरे हे चटकिलिया हे, तोरे पिछावा बड़ई लावत बा। अरे फुरे हो चटकीला जीजी, बहु बड़ी बड़ी सींगी दावा करे। अरे चटकीला जीजी, भागा नहीं तो लाई गा तू। गए, चटकिलिया भागी गए। अरे बड़की जिज्जी, तू तो बड़ा तगड़ा दिमाग लगाए। और का ललका बहिनी, हम का ऐसे जाने है। देखियो बहिनी, जवन आइडिया लगाएन कि चटकिलिया भागता ही भाग। हाँ?